यार, आप सब गाँव के होई के गाँव के लड़के के सपोर्ट नाहीं करता है, बहुत बुरा लागत है ई चीज़, ठीक है। अमेरिका में मिस्टर बीस्ट से आप सब जने जानत होबा, लगभग पूरी दुनिया जानत है। उनकर पता है आप सबके कितना सब्सक्राइबर हैं? 40 करोड़ प्लस। पर अमेरिका का आबादी कितना है? 38 करोड़। यानी कि 2 करोड़ जौन बंदा हैं, वो कौनो और देश के सपोर्ट करें। पर हियाँ तो यार हमरेन देश के मनई हमें नाय सपोर्ट करत हैं। हाँ, स्टार्टिंग है, हम अच्छा कंटेंट नाय बनावत है, ठीक है, पर मतलब आप सबके कमेंट वगैरह कइके बतावे के चाही ना कि हाँ, ई चीज़ इम्प्रूव करा या फिर ई चीज़ आप यही तरीके से कइ सकत हा। ना आप सब कुछ बतावत हैं, ना सपोर्ट करत हैं, कुछ नाय। पर अगर आप सब चाहिए ना तो इंडिया का आबादी 1 अरब 40 करोड़ है और हम ही उत्तर प्रदेश में, इहिन का आबादी 40 करोड़ से ज़्यादा है। अगर आप सब चाह लेइए ना, हमरे नाय, आप सबके वजह से हमार लाइफ बदलबे करे, पर ओकरे वजह से बहुत बड़ा इम्पैक्ट आए। बोले तो सब चीज़ यार चेंज होइ जाए। हम हियाँ आए बाटी खेत भरे, ठीक बा, देख, हम हियाँ आए बाटी भाई गेहूँ भरे और बैठे बाटी सगरे पे। ई पूरा सागर आए हमार, ठीक है, ई हमार से खेत वगैरह बाटे और यही आए लालक सागर। जब भी कौनो प्रॉब्लम होत है, यहीं आके हमसे बैठे थे। और ई पैर है, हाथ वगैरह साफ है अगर पानी से, सामने पानी आए ना, वहीं भाई धुल के आए। यार वैसे भी आधा से ज़्यादा लड़के बकचोदी करत हैं, लड़की ताड़त हैं, उनकर से कितना मतलब अच्छा खासा कुल काम चलता। और हियाँ जे सही तरीके से कुछ करे चाहता है, ना ओका सपोर्ट मिलत है, ना ओका अपने वीडियो पे रिस्पॉन्स मिलत है, ना फीडबैक मिलत है, तो ऐसे में आदमी करे का? आप सब उत्तर प्रदेश क हया यार, हमहू के सपोर्ट करे, ठीक बा, हमें सपोर्ट के ज़रूरत है। का करी, बाद में अगर कौनो लड़के के हम ऐसे वीडियो देखब और अगर हम कुछ रहबे ना, वही टाइम पे हमार एक चीज़, हर एक चीज़ ही बदल दे। हमहू कुछ करे का है अपने खातिर, फैमिली खातिर। यार कुछ करत जा आप सब, ठीक बा। बाकी धन्यवाद यार, कुछ कमी हमारा है ओका बतावा, कुछ इम्प्रूव करे का है ओका बतावा। हम ऐसे ना रहे चाहते और ना हम ऐसे रहबे। कंटेंट यूट्यूब पे बनावत है, हमें पता है इंस्टा पे बहुत जल्दी वायरल हो सकती है, पर इंस्टा पे फैमिली वाले कहते हैं, "ई सब से कुछ ना होत", पर ई सब से जौन कुछ होत है ना, वो पढ़ाई लिखाई से ना होत, हमें पता है। ऐसे ना है कि हम पढ़ा लिखा ना है, 12th पास है, बीए करे थे, आईटीआई कंप्लीट होए वाली है, और ओकरे बाद मोबाइल रिपेयरिंग के काम आवत है, गाना लिख के बेचत ही। पर यार और कुछ करे के बा।